बिटिया, सुनाओ जियरा क हाल चाल। बहुत दिन बाद शहर से आयु, शहर वहर के का पोजीशन बाय, वहाँ कुल कस रहन सहन बाय, आय जिया? अरे छोटका, शहर का तो बतिये अलग बाय। अरे बहिनी, वही घर मा बनाए खाए के दिन भर वही घर मा घुसरी रहो। हमार तो सांस फूलत रहा। इहे मना कहे कब अपने गउँवा जाई, अपने मोटकी पतोहिया के लगा। हमार तो जियरा घबराए वहाँ, लेकिन का करी, इहे कहत बेटउआ हमार कि वही बड़के बेटउआ के लगा रहत ही, छोटके बेटउआ के लगा नाई रहती। तो यही मारे हमार बहिनी कउनो मियाँ से 6 महीना बितायन, आग लागे शहर बाजार, हमरे लिए दुई कौड़ी के महंग। सही कहियो जिया, हमरो जियरा का हमार मझिलका बेटउआ लपटियान रहा, "हे अम्मा, हे अम्मा, चलो तुहें पूना घुमाए लाई।" त बहिनी हमहू कहन, "नाई दादा, हम ई जंजलवा छोड़ के नाई जाबे दादा। जौन यह मनई मुँहे लाग रही थे, तौन वह मनई से हमार भेंट नाई हुई।" यही खातिर हमार बेटवा रिसियाई गइन। आ हमार मझिलकी पतोहिया जौन बा, भतार काटी, बिसेड़ी सुनावत रही कि का बोलत है, बूढ़ा भई जात हैं शहर घूमे। हे बहिनी, यही नाते हम घुस के नाई घर छोड़ के। अच्छा कहूँ बेटउआ हमार सुने हुअत ना कि ऐसे कहत ही, तो उन्हें थुरबो करत। जा हमार बहिनी, शहर बाजार खाली कहे के बाटे, जौन सुखा सुविधावा गउँवा में बाटे, शुद्ध हवा, शुद्ध पानी, खेत खलिहान, चौआ चांगर, चिरई पक्षी, तौन सहरवा में नाई बा। हाँ, सहरवा में सुख बा। जाहो चीज बिकात है बहिनी, मेर मेर का खाए का, रकम रकम का। रुपया हुए हमार बहिनी, तो रोज मेला जाने लियो बाटे। अहे हमार बहिनी, हमार पतोहिए ऐसा नाई है दादा, हमार पतोहिए कुल हमें हथवा पे लिहे रहा थी। अरे हमार जिज्जी, अब काव कही तुहसे, हमरे चार जनी हैं, चारों जनी छुलाछन, जानियो। अरे वह ललकी तनी भर बाटी, जौन गोहरा ओहरा कह धई दिया थी, वही खरती कुल जौन भतार काटी छटवरकी हैं, जौन मुँह फुलाए लिया थी। अरे हम उन्हें काव दे दी था हीरा मोती, कुछ नाई हथवा हमरे बा जिज्जी, कुछ नाई देत लेत बा, लेकिन तब हमार पतोहिया ललकी बहुत करत ही, बहुत करत ही जिज्जी हमार। अरे बहिनी, अब का करबो, सब एक ही नियर नाई हुअत है। हमहू अपने बड़की पतोहिया खातिर कुछ अबकी लाए हन बम्बई से, अबहिन ओका बतायन नाई है। अब आज सोचित बाई कि दई देई ओका। अरे जिया, काव लाए है दादा, काव लाए है दादा, हमें नाई बतावे लायक बाटे। जिया बताओ ई। अरे छोटका, अब काव कही, एक मुँह से सौ मुँह होत है। अपने मोटकी पतोहिया के कुछ नाई दिहे रहन बहिनी। इतना सेवा बंदगी हमार आज बीसन साल से करत ही, एक ठो लाहे के मुनरियो नाई दिहे रहन। त अब की हमरा ई बेटउआ गढ़ावत रहा अपने मेहररुआ खरती झुमकी, त हम ही कहन, "हे भैया, हटो बड़की खरती कुछ गढ़ाई देते।" त थोर बहुत हमहू धरे रहन, थोर बहुत उ अपने मेहररुआ चुप्पे ही तीन तल्ला का झुमकी बनवाई दिहिस है। और कहिस है, "माई रे, हमार नाव ना लिहे, नाई भौजी लिहे नाई।" तही मारे ई लायन है वन्हे दिया बा। नीक हे जिया हमार, जौन अपने हथवा से उठाए के बहिन दई देबो ना, तौन पाई जइहैं। नीक है, सबका एक बराबर ताके के चाही, तहार सभाए हुए। अम्मा, हे अम्मा, चलो खनवा तैयार होइगा, खाई लियो। कब से तुहे अगोरित बा कि अम्मा घर में आवे, घर में आवे, घर में दुई कौर खाई लिए, तो तू यहाँ बैठी है अम्मा। चलो ई चलो, 12 बजे वाला बाटे दादा। अरे दुलहिन, हैया ललका के बूढ़ा आई गई, बतुआए लागी आपन दुख सुख। तब बैठी गयन, जानत रहन अबहिन पतोहिया खाना बनावत ही। बनी गए, का बनायू है? अरे अम्मा, तुहे खरती चारों चीज बनाए हन, दाल, भात, रोटी, सब्जी। जानित है अम्मा हमार बिना रोटिया के नाई खइहैं, यही मारे ई बनायन है। दहियो मंगाए लिहे रहन, का बोलत है, ई दखिनहिया हियाँ से 2 किलो। त चलो खाए ले अम्मा घर में। जाओ, जाओ जिज्जी, खाए लियो दादा। तहार पतोहिया बनाए ही तोहरे खातिर चारों चीज। हमरो पतोहिया भतार काटिन ही। कहियो भात बनइहैं, त रोटी नाई बनइहैं, कहियो रोटी बनइहैं, त भात नाई बनइहैं। हमरो जरे जाए भतवा निछान नाई खाए पाई जिज्जी। अटकै लागत है, लेकिन कुल उसिन के धइ दियत ही। ऐसा बिया अस पनिया पी पी सरकाइत है जिया। जाओ खाए लियो, जाओ। अरे तुहू खाए लियो बूढ़ा, चलो तुहू खाए लियो, घर में दुई चार कवर। दुलहिनिया, एक ठो चीज तोका देबे रहन, लेकिन हम्मे कसम दे कि बनवरिया से नाई कहबे। का हुए अम्मा? कौन अइसन गलती कइ दिहन अम्मा? कौन हम्मे दंड देबे हयू? अरे दुलहिन, तुहे खरती हम गढ़ाई के लाए हन कुछु, लेकिन हमार बहिनी, तो हमार बेटउआ बड़ा कूहड़ बात है, वका बतायो ना, नाई बेच खाई ले बच्चा हमार, तू ऐसा फिर छुछाड़ रह जाबू। हम जानित बा तू बड़ा परेशानी उठाई बच्चा, हमरे बेटवा के साथे बहुत गुजर बसर तोहार नाई होबे रहा, लेकिन किहू हमरे लिए बहुत कुछ किहू हमार बच्चा। अब हम अपने चलत पैरुख तुहे कुछ दई देई, हम तुहू से उद्धार होइ जाई। बड़ा सेवा बंदगी हमार किहे हयू। ठीक है अम्मा, कुछु नाई कहबै वनसे, तोहार कसम। का लाई हो अम्मा हमरे खातिर? अच्छा रुका दुलहिन, हम लइके आइत बा, तब खाना खाइत बा। का लाई हमार बूढ़ा हमें खरती? सही कहित है भैया बाबू लोग, हमार बूढ़ा ई बहुत नीक है, बहुत सझावा जीव के है, बहुत शुरुए से हमें मान जान किही। यनही सबके सहारा तो हम रहि गएन यह घर में, नाई वनके साथे हमार तनको बसर नाई रहा। बहुत नीक सास हमार है। हाँ लियो दुलहिन, लियो, तुहे खरती हार और सेटे झाला बनवाए दिहन है। अब कान खोल के सुन लियो दुलहिन, ललका का बूढ़ा हमसे पूछत रही का लायु है, त हम उन्हें झुमकी बतायन है। ललकी उलकी क ना बतायो, नाई तोहरे देवरनिया से कहि दियई त तोहरे जीव का लपटियाई। हाँ लियो दुलहिन, देखो, तुहे खरती हम लायन है बनवाए के। अरे मोरी मैया, जिंदगी में ई नियर हम नाई देखे रहन। अरे हमार अम्मा, एतना बढ़िया तू हमरे खरती हार सेट बनवाए लायू। अरे हमार अम्मा, हमरे तो चक्कर आवे लाग दादा, कबो जिंदगी में नाई देखे रहन एतना हैवी हार। अरे वाह हमारे अम्मा। अरे हमार बच्चा, नाई देखे रही तो अब देखो। हलियो, आपन अमानत पकड़ो, आ हमें छुटकारा दियो। अरे हमार अम्मा, तू आज हमार जियरा तरन तार कई दिहु दादा। नौ लखा हार हम्मे लाइक दिहु दादा। हम बहुत खुश होइ गएन अम्मा, तोहार सेवा हम जिंदगी भर करबै। ना अम्मा, तू टेंशन तिनका भर ना लिह। और आराम से अब तू हमरे घरे रहो, जौन कहबू तौन बनाइब खवाइब। ठीक बा अम्मा, तोहार सेवा बंदगी करबै। हाँ हमार बहिनी, हमार दुलहिन, जुग जुग जिया। अच्छा तो अब चली खाई लेई ना। भैया बाबू लोग, वीडियो कैसन लाग कमेंट बॉक्स में जरूर बतायो, ठीक बा? अपने नाते रिश्तेदार में शेयर कइ दियो हमार वीडियो। हमार पूरा पूरा वीडियो देखे खातिर आप लोग का बहुत बहुत धन्यवाद।